के हो भौजी, मार ताली पीट के धई डारती है। बनताऊ बाप बन गया है, ताली न पीटे, तू न पीटबा त हम न पीटब। बाप बन गया ही? और का? सही कहत ये झूठ? रातिये में जौन खेला मेला करत है, यही से पापा बन गया। अच्छा चला ठीक बाटे, ई बतावा, हाँ। भैया ये फोन करे रहन कि ना? फिर भैया के नाम ले, भैया के नाम ले, ता बंटा फोड़ दो भैया। हाँ चला ठीक बा, हम कहे देखी अंदाजी देखी भौजी का कहत हिन के मन में का चलत बा। भैया के मन में उनका दैनतियो के ना कबहूँ जीवन में पूछी ना। यही बात, यही जुनून तोहरे अंदर रहे के चाही, जान ले भौजी। और का, हमरे अंदर ना बहुत बड़ा जुनून है। हाँ, हम तो सोचे ना, हाँ। तू आधा भैया के तरफ रहत हू, आधा हमरे तरफ, लेकिन तू ना, हम तोरा पूरा कहती रही। बस, बस, यही हम चाहते हैं। हाँ। और ई बतावा, हाँ। तो कुछ जुगाड़ पाती होई कि ना? तोका दिन रात जुगाड़े पाती चाही। देखा भौजी, हाँ। एक बात बताई, हाँ। हमार जौन मन है ना, हाँ। एकदम फ्रेश है। हाँ। जबनिया फंस जात बाटे। हाँ, हाँ। अब तू जौन तहार मन होए, अब ओका बताए दे भाई। देखा, अब जबनिये फंसत बा, कौनो दिन तू न फंस जा। कैसे हम फंस जा, मतलब? मतलब का, जब लड़किवा होई त फंसबा है ये। जब होई ये, हाँ। तो फंसब काहे, कौनो बात फंसब? अगर केहू कुछ बोलबो करे ना, हाँ। कह दे, "भैया, हमारी ई मेहरारू ही, हम हाँ। एकर मनसेधू है, अब तू गया तेल लगाओ।" अच्छा, तब और अच्छा का? दिमाग चुकिया बंटाऊ, टेंशन जिन ला। अरे, टकलवन जिन ठोका, बार रहा तब ना करत रहू है। हाँ, तब बार रहन त काहे मुंडा हो गया? अब जात यह इतना गर्मी पड़त यह सारे हाँ, कहाँ गर्मी बर्दाश्त ना हो रहा। तो ये बाकी ता बरो पाकत है। पाकत बा, उआस ना, बचपने से पाकत बाटे। अच्छा, हमका लागत है अपने माई पेटवा में रहे ना, तबही पक गया रहा। अब जौन कुछ होए, माई ओए को ऊपर जिन जा। हाँ। अब एक बात बताई। हाँ। देखा के देखा तना ना आई जा, बवाल मचा दिया, अब भैया हम लगे। का सुने रहे, हम तो सुने रहे तार माई भाग गई। हाँ? हाँ। अरे, तुहूँ जवन जवन बात करबू, जवन सारे हम कबो ना सुने रहे, ओकर तू बोलत ही है। अरे, गाँव के मनई बतावत रहेन है। गाँव वाले सब हन पागल। काहे एक बार करियो, मेरा माई भाग गई रही, दो तीन गाय भाग। के हो भौजी, मार ताली पीट के धई डारती है। बनताऊ बाप बन गया है, ताली ना पीटे, तू ना पीटबा त हम न पीटब। बाप बन गया ही? और का? सही कहत ये झूठ? रातिये में जौन खेला मेला करत है, यही से पापा बन गया। अच्छा चला ठीक बाटे, ई बतावा, हाँ। भैया ये फोन करे रहन कि ना? फिर भैया के नाम ले, भैया के नाम ले, ता बंटा फोड़ दो भैया। हाँ चला ठीक बा, हम कहे देखी अंदाजी देखी भौजी का कहत हिन के मन में का चलत बा। भैया के मन में उनका दैनतियो के ना कबहूँ जीवन में पूछी ना। यही बात, यही जुनून तोहरे अंदर रहे के चाही, जान ले भौजी। और का, हमरे अंदर ना बहुत बड़ा जुनून है। हाँ, हम तो सोचे ना, हाँ। तू आधा भैया के तरफ रहत हू, आधा हमरे तरफ, लेकिन तू ना, ना हम तोरा पूरा कहती रही। बस, बस, यही हम चाहते हैं। हाँ। और ई बतावा, हाँ। तो कुछ जुगाड़ पाती होई कि ना? तोका दिन रात जुगाड़े पाती चाही। देखा भौजी, हाँ। एक बात बताई, हाँ। हमार जौन मन है ना, हाँ। एकदम फ्रेश है। हाँ। जबनिया फंस जात बाटे। हाँ, हाँ। अब तू जौन तहार मन होए, अब ओका बताए दे भाई।